बड़की जिज्जी, झलुआ झूले आए बाटी, वैसे सन्ने मन्ने रहबू? अरे कुछ गीत उत सुनाओ तो तनियो मार हमरे सबके थोड़े मजा आवे, झलुआ पौड़े। अरे हाँ भाभी, मझिलकी भाभी सहिए कहत बाटी। अरे थोड़े गीत उत सुनाओ तो अब थोड़े कहिया हमरहू सबके पेनी ओनी मारा जाए, कायदे से झलुआ पौड़े। थोड़े के तेज झुलावा जाए तुमका। अब तुम कुछ सुनइबे नहीं करबू, सन्न मन्न मारे बैठी रहबू वैसे, तो ऐसा लागे जैसे शमशान घाट में बाटन हमरन। अरे हाँ हाँ भौजी लोग, तोरे लोग पौड़ैबू काहे नहीं, काहे नहीं झुलैबू हम्मा कस के? अरे सिटिक्की सिटिक्की ये शरीर लिए ही हवा में उड़त ही जौनी, हमार इतना भारी शरीर बा, झुनकी से मोटान बाटी, कहूँ गिरा झलुआ पर से ना, तो कोहड़ा छितराई जाबे हम। हम्मे ना झुलाओ फास बहिनी, हम सुनावे के सुनाई देत बा गनवा, लेकिन हम्मे तेज नाहीं झूले का है। अरे तो अम्मा तुमका के कहा था कि दिन भर थरिया में लेके बैठ के खाली खाल खाना खात रहो? अरे घर का काम काज करो तो ओकरे बाद शरीर थोड़े का फुर्त रहे। और जब तू खाली खाल सत्यार बैठ के यहाँ खाही पे लपटियान रहबू तो मोटाबू नहीं, ऊपर जाए बाटी झलुआ झूले। अरे शुक्र मनाओ कहूँ हेंगवा ना टूट के गिर जाए। देख कलुआ, चुपचाप मार के यहाँ से तो निकल जा, नहीं तो अब्बा अगर जो हम्मे उतरे पड़ा झलुआ ऊपर से ना तो भागे गल्ली ना पइबे। एक बात का ध्यान रख लेता है। अरे ए भाभी, तुहू पता नहीं का निका ओकरे मुँह लागत बाटी, सुनाओ तू, सुनाओ, फिर ओकरे बाद हमरहू से बेकार पेनी पौड़ावा जाए, ओकरे बाद चला जाए घर के काम काज करा जाए, बिना वही झलुआ में नहीं झूलत बाटे। झूला झूलन चली आई हो जगदम्ब भवानी, झूला झूलन चली आई हो जगदम्ब भवानी। पहला झूला बैकुंठ में झूला, पहला झूला बैकुंठ में झूला, विष्णु की प्रिय कहाई हो जगदम्ब भवानी, विष्णु की प्रिय कहाई हो जगदम्ब भवानी। दूसरा झूला कैलाश में झूला, दूसरा झूला कैलाश में झूला, शंकर की गौरा कहाई हो जगदम्ब भवानी, शंकर की गौरा कहाई हो जगदम्ब भवानी। अरे तोहरहू लोग पता नाहीं कान कौन गानी गुना गावत हो। अरे गाओ ना भोजपुरिया गाना, खेसरिया वाला, प्रमोद प्रेमिया वाला, या नील कमलवा वाला, या ऐसन कौनो गाना गाओ। कान कौन गाना गावत हो ना, हमरे पल्ले पड़त ना, हमरे दिमाग में पड़त बाटे। हम कहेंगे झलुआ झूले नाहीं मिली तो आओ गनवे सुन लेबे, लेकिन गनवे ना कहूँ समझ में आवत बाटे हमरे। अरे ए कलुआ, ए कलुआ, ते काहे बौरान बाटे आए? तनी सा सुताए हमरे लोग के झूल लिए दे, आवा के बाटे झूले ही, काहे ते परेशान करत बाटे? चला जा यहाँ से, नाहीं अब्बा अगर जो उतर गई भाभी ना, तो ते भागे ना गल्ली पइबे, तब कहिबे हमरे लगे कादो की बुआ हो, बुआ हो, अम्मा अम्मा मारी बाटे। काहे नहीं मानत हो तू? चला जा यहाँ से। अरे ए बुआ, तुमसे का बताई, हमहू झुलही खत्ती आए ना, लेकिन तोहरे सब पहले छकाए बाटे झलुआ, तो कहाँ हम बैठी? वही बीचों हमहू के बैठाई लेते तो कितना बढ़िया रहत, लेकिन तोहरे न बैठावे वाला हुआ। अरे बड़की जिज्जी, तनी सा एक टोक हमहू सिखाई, बहुत पुरान गाना हुए, कई गाई गाए हैं, लेकिन वो गाना हमें बड़ा नीक लागत है, यही नाते हमहू गाई एक गाना। अरे तो का पूछत बाटी, हमें गाओ ना, शुरू करो तनी सा, हमहू का अच्छा लागे कि हाँ चलो हम ही आए अकेल बाटी, औरो केहू तो गावत बा। सातो नदिया परवा से मोर भैया अइले रे ननदी, मोर भैया अइले रे ननदी, ताबो नाई बाबा बिदवा कइले छोटी रे ननदी, ताबो नाई बाबा बिगवा कइले छोटी रे ननदी। तीसिया के तेलवा करहिया जरे रे ननदी, करहिया जरे रे ननदी, ताबो नाई बाबा बिदवा कइले छोटी रे ननदी। अरे चटकीला बहिनी, तू तो सब गम मारे बैठी बाटी, एकदम से ना कुछ बोलत बाटी, ना कुछ चालत बाटी, का बाबा, कुछ दुख तकलीफ बाटे का? अरे मोटका बहिनी, सम न गम मारे बैठी नाई बाटी, एकदम से ना जियरा हमार उछलत बाटे। का कही तू से? हेंगवा का टेंगिया ऊपरा जात है तो करजवा जैसे निकल जाई, नीचे आवा जैसे करजवा बाहरवा आई जाई। अब बताओ का करी, झलुआ पइया इतना डर लागत बाटे। एनहू के भौजी के देखत बाटी, डरात बाटी। इतनी उम्र होई गई बाटे, दो लड़के के महतारी होई गई, तौने पे झलुआ बैठ के डरात बाटी है, हाँ। अच्छा चलो, चलो फटाफट झूल लियो एक चक्कर यू, ओकरे बाद चलो घर के काम काज करे के बाटे, बहुते लेट होत बाटे। ज्यादा ही नौटंकी सब ना दिखाओ, ठीक बाटे? भर्रा चलो भागो। अरे हम तो ये कहत रहे एक चक्कर का झुलबो, यही लागे उतर जाते हो, ओकरे बाद चल जाते हो। हम तो अपन झूली दबाए कहिया कायदे से ना, जितना उतना झूलते ना हम, ठीक बा? जाओ तोहरन सब उतरो फटाफट। रुको, रुको बहन लोग, तू कचुआई गए बाटे एकदम से ना, तुम्हें बिना कचरे ना तू माने वाला नहीं बाटे, जितना ये झूले नहीं वैसे ढेर ते बोल डारे बाटे, कच्चा कह डारे बाटे एकदम से ना। मने सुकून से झूले आए बाटे, थोड़ी देर झूले नहीं दे सकत बाटे तू, तब से ही एकदम से करकचे हो। अरे एने कच्चा करे वाली कौन बात बाटे? सुबह में से आए बाटे हम झूले खातिर झलुआ, लेकिन तो तोरे से सुबह में से भिड़ा बाटे। कहा तो 5 मिनट झूलब, 10 मिनट झूलब, और 5 मिनट, 10 मिनट करत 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 2 घंटा बीत गया बाटे। अबहीं एको चक्कर बैठा ना है झलुआ पहिया। इतना मेहनत से ना रसरी उसरी लाए के हियाँ मांग के सबके खिया से ना खरीद के झलुआ छोड़न बाटे, तो इतना खत्ती, अरे हम झूले ही ना पाई, तो का करे खत्ती का छोड़न है हम? अरे ये भाभी बतिया मानो, जौन झूले था तौन झूल लिया गए, उतर जा झलुआ पर से का झूले दियो, नहीं तो इसे करकच डारी, ना सही से झूले दी और ना सही से अपना अब्बा झूली। जनते बाटू करकच कहाँ जाके समाई जाए, कोनो पता नहीं बाटे। अब्बा कहूँ मान लियो कुछ होइन जान होनी है, तो सबका लइका भोगे के पड़ी। सही में जिज्जी, सही मैया, ननदो सही है कहत बाटी। अरे जवन झूले का तवन झूल लिया, गो का झूले दियो, चलो चलिए अपने से घर में काम काज करा जाए, बहुत झूल लिया, दूसरे दिन आई झूल लिया जाए फिर। है बतिया तो हमहू कही बाटे, दूसरे दिन आए के यहाँ झूल लियो, अब हमरन के यहाँ झूले दियो, इतना मेहनत से छोड़ा के बाटे, हमारी अकेल नाई छोड़ी, गौवा के चार पांच लड़के और मिला रहे, उन्हन का कहिया अब भाई? आओ, आओ भैया ले आओ, आओ झूलो जाओ, बुला लो चार छह लोग, कहिया कि अकेले मार के तेंगी के झूलबो, जाओ। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी हुई वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।